इनका आज एकदम चमचमवाए देब के बढ़िया एकदम लगा के शैम्पू से बढ़िया धोइ के, ओकरे बाद पालिश वालिश मार के, सरसों के तेल लगाए के, फिर इनका यह तिरपाल ओढ़ाए के पहले खड़ी करें। हाँ, बरसात में निकरिहैं नाहीं, बरसात में अंदरे रहिहैं, बरसात में इनका अंदरे रहे का है। एकर फोन आया आगे। हाँ तिवारी, हाँ यार, का हाल है? नमस्कार। अरे अपने घरे पे ना रहा तो का आन के घरे पे रहा यार? अपने न घरे पे। का बाबा? तबीयत उबीयत भले है? ए हो, का बा तबीयत में? हाँ। अरे यार राजू, तू जा दवाई ले ले यार, तुम पेट पिरात बा तो। हाँ। का बा बतावा? बतावा, कौनो दिक्कत हो तो बतावा, खुल के बतावा, का चाही? बिल्कुल हमरे पास हो तो बतावा, देब यार। पैसा चाही का? हाँ बतावा, तो का चाही? यार संगी साथी है, हमरे साथे पढ़े लिखे यहाँ, तोरे बरे जीव हाजिर है। अरे हमरे पास होई जौन तौन देब यार, बतावा का चाही बतावा, का कबो देहे नहीं ना का? हाँ, तो जावे लागे तो जा दिखावा ना। अरे जौन जौन चाहत हो खुल के बतावा ना यार। अच्छा अच्छा, अरे साइकिल चाही का? हाँ यार, हमार साइकिल तो यार अब सिकवा लइगा है यार। हाँ। अरे यार, तो अब यार आज तो ना आए यार, अब कल आए यार, कहत रहा। अरे यार, तो और केहू के लइ लेता यार, अब का बताई थी यार भैया। कहाँ बाटे तू? हाँ यार, देख ले, मान ले विजय राज के मिल जाए तो का बताई यार, हमारे होते यार, तो जो ना है, कुछ है इनके नहीं रहा यार। तो आवत है का तू घर हमरे? अच्छा, अच्छा, अच्छा। चलो ठीक है, आवा, आवा, आवा। आवा तो बताइए, आवा। विजय, जो किहाँ जाए का है, ओकर दे आवे। वो आवे, एकरे पहले मेरा खड़ी कर दी। No, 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 no.